और देख ले एकदम, हे तनकी ओढ़ के देखा, लावा सूती लई तोहरे लगा, देखाई देता ना गरम कम्बल बा। अरे बहिनी, दुनिया भर गन्हात बाटे, काव देखइबू, रहा दे, हम देख लेब खुदे उलट पलट के, जानू। हाँ, रातिन जब भतारे ले चपक के सोइबू ना, तनिको बदबू न मारे, ई जान जाऊ। अरे बहिनी हो, तू पहिले दाम काम करा, बकवास जिन करा ढेर, जानू। अरे बहिनी, बकवास का कहा था, ई देखा 1300 बा, ई 1800 बा। हाँ, अब तोहार मर्जी, चाहे ई 1800 वाला ले और चाहे 1300 वाला ले। हमके तो बहुत महंग देखात बा, हम इतना महंग ना लेबे। अरे बहिनी, वह लाइक सामान बा, तब न देत हई महंग। अब देख ला, टोइक देखा, पहिले टोइक देखा। हे देखा बहिन, लेवे देवे वाला बात करत तब तो हम लेब, नहीं तो ना लेब, जात हई हम, जानू। हे बहिनी, कवन बात बोला तू? देवही भी जात हम खोले हई। चला अच्छा ठीक बाटे। चला वैसे अगर लेवे देवे वाली बात बा त तो 50 रुपये कम कई दे, और कई दे इतने। चली हाली हाली बेची ले, सड़की सड़की आवत रहे तो कुल लवंडा छेड़त छेड़त रहे। अब हम कहे खेते खेते चली, खेतवा में न कौनो पछी आए, नदी गाड़न जैसे लात माई बहिन ना आई बाटी नन्हा लोगन के। चली बेच ले, हमार त काम बा। हाली बाढ़ी चली, ए दीदी बहिनी कंबल लैला हो, रस्ते के माल सस्ते में। अरे निकली आवे हे दीदी बहिनी, लैला रस्ते के माल एकदम सस्ते में देख जा। सीजन खतम होई के बा जानू, एकदम सस्ते में, जवन 1000 के उ 300 में देके चली जाब। आवा फटाफट निकल के आवा, लैले हे दीदी बहिनी लोगन, आवा, कहाँ बाटू, निकली आवा फटाफट। अरे बहिनी आवा जल्दी, अब तो समय खतम होई गया हो, तब अपने दुल्हा परानी के ले ले चपकी हाथ गऊ, छोड़ छोड़ आवा फटाफट ला, एकदम गरम कंबल बा, जितल बा ने ओढ़बू याद करबू का बहिन कंबल दे गे रहिन जानू, एकदम मस्त बा, झकास कंबल बा, एकदम मलमल के बा जानू, आवा फटाफट हे दीदी बहिनी। अरे हे दीदी बहिनी निकली आवा हो घरा में से, आवा ले ले फटाफट, एकदम सस्ते में एकदम मस्त कंबल देत है, सस्ते में देख जाब जानू, फटाफट आवा, आवा खड़ी है। चाहे बुढ़िया ओढ़े, चाहे जवान, चाहे लवंडिया, चाहे जे ओढ़े, मनसेधु क जरूरत न पड़े। ठंडी में एकदम गरम कंबल बा, एकदम मनसेधु बोलावे के परदेस से जरूरते ही न पड़े, एकदम ओढ़ लेबा, एकदम गरम रहे खुदहीन, रातों दिन चाहे चिपका रहा उन्हीं में, कौनो मतलब ना है। बिटिहनिन रहे चाहे बुढ़िया, बुढ़ियन के ताऊ जल्दी आवा हे बहिनी, इतना समय हमरे पास ना बा, हम खड़ी रहब। आवा फटाफट ले ले, सस्ता माल न मिले जानू, अब सीजन खतम होइ गया, हमहू बेच बाच के जाब, यही मारी हम आए ही बेचे। अच्छा हो, आवा बहिनी, तू ही हऊ, आवा आवा, देखावा हो बहिनी, देखावा तनी। हाँ हाँ, देखावत हई। का इतना अकतान बाटू? जाए के बा हम्मे घरे, अकतान हऊ तू, रुका देखावत हई। अरे त अब कुल काम छोड़ के आई त कई घंटा ले, 4 घंटा लेब तोहसे लेवही में का? ला, देख ले, ये देखा एकदम रुई फाहा फेल बा। अरे मोरी बहिनी, त जैसे भुकसाहिन आवत बाटे। अरे जानू। उ नया नया सामान भुकसाहिन अइबे करत है जानू। अब ला फटाफट और देख ले एकदम, हे तनकी ओढ़ के देखा, लावा सूती लई तोहरे लगा, देखाई देता ना गरम कंबल बा। अरे बहिनी, दुनिया भर गन्हात बाटे, काव देखइबू, रहा दे, हम देख लेब खुदे उलट पलट के, जानू। हाँ, रातिन जब भतारे ले चपक के सोइबू ना, तनिको बदबू न मारे, ई जान जाऊ। अरे बहिनी हो, तू पहिले दाम काम करा, बकवास जिन करा ढेर, जानू। अरे बहिनी, बकवास का कहा था, ई देखा 1300 बा, ई 1800 बा। हाँ, अब तोहार मर्जी, चाहे ई 1800 वाला ले और चाहे 1300 वाला ले। हमके तो बहुत महंग देखात बा, हम इतना महंग ना लेबे। अरे बहिनी, वह लाइक सामान बा, तब न देत हई महंग। अब देख ला, टोइक देखा, पहिले टोइक देखा। हे देखा बहिन, लेवे देवे वाला बात करत तब तो हम लेब, नहीं तो ना लेब, जात हई हम, जानू। हे बहिनी, कवन बात बोलत हू? देवही भी देत हम खोले हई। चला अच्छा ठीक बाटे। चला वैसे अगर लेवे देवे वाली बात बा त 100-50 रुपये कम कई दे, और कई दे, इतने कई सकी तो तोहरे भी दाऊ, ऐसे ज्यादा ना। इससे ज्यादा न, इतने, इससे ज्यादा से न देबू? अरे बहिनी, इतना जैसे लाभ हम तोहर दुल्हा परानी मांगत हई देत हऊ, ऐसन पनियाए रही हऊ। अरे बहिनी, कवन तरह टीक मटीक लगाए हो, कवन तरह पटरी आयल हमरा दुल्हवा का? हमार दुल्हा इतना नगद के बा, हम तोहरे दुल्हा का करे पूछे जे, हमारा दुल्हा इतना नगद के बा, एकदम अगर चुम्मा लेत है ना, एकदम मजा आ जात है। देखबू तू खुदे तोहरे लार चुए लागी। अरे वाह रे, लार चुए लागी। अच्छा हे, एक बात बताई, ये कमलवा हमें दे दा, 500 के, 500 के ले ले। अरे भाई, छुआ जिन जाए, हटावा रहा। अरे रानी, तोहरे बस के ना बा। दे दे तू, का एकदम नौटंकी कर। अरे, 500 में हम ना देब ने, हमें परवरे ने, हम कैसे तोहे दे दे 500 में? 500 के कुल लड़के टाफी बिस्कुट खाए फेंक देते। तब एकर मतलब तू ना दे पाइबू। आ तू ले ही ना पाइबू तो हम देब कैसे, बतावा? अरे दे दा। अच्छा, 450 लगाई दा। ए, 400, 450 जैसे लाओ तो दाल, नून, तेल लेत हई। 450 कत्तो कम्बल मिले थे का? अरे बहनी, 450 रुपया बगैर खून पसीना का आवत है का? खून पसीना का आवे चाहे ना, हम खून जरावत है, ले ले घामे घामे दौड़त है, ठंडी पाला म ना देखत है। और तो हम 450 हम का बची हमें 450 में तो दे, 450 हमार खरीद ना बा, 450 तू ले ना पाइबू, हमें पता बा। गाँव के औरतन की इहे औकात होत है, उनके पैसा ना रहत, बस खाली रोकवा ले, "हे बहिनी दे दे, हे भैया दे दे", बस बकवास करे भी रोकवावत ही। हे देखा, बकवास करे भी तो तोहे ना रोके, हमें इतना टाइम ना बा, आई बात समझ अरे बहिनी, रात तू ना ले पाइबू, हम जात हई। अरे नहीं, दे दा, दे दा, हम जानू, दे के जा। अरे नहीं दे, तो खोले, तू ले ही ना पावत हो, तो हटा, हमें दा, हम ले जाई। दे के जा, नहीं जेठ बरवा बा, तैठ बीन ले बब्बा, यहीं जानू। का कहू तनी फिर से कहा था? जेठ बरवा बा, तैठ बीन ले, जौन है, पप्पा काट के चला तू ना, बीन ले। और तार है, जौन तू निकला, हमार हैप्पी देखत, हम तो गाँव गाँव टहरत है, चार घरे भौरा भाई, अपन है बुढ़ा जो ना देखत है, ये दू बार जौन आगे लटका है। तोसे बूढ़ हो गया है का हम? हाँ, और का हो? हाँ। बूढ़ रहे चाहे जवान, अच्छा, बहिनी, छोड़ा। हम तोसे कबहुत ना करत हई, और तू हमार कम्बल धइ दे, तू जा, ये से जा। ये देखा, हम देब न, हम लेके जात हई घर में अपने। हाँ, तो लेके जा, लेकिन पैसा लेके आवा। पैसा 1300 कहे हई, तू 1200 ले आवा, लेके जा। पैसा एक ठे न देब, लेके जात हई, जौन करत बनी तौन कइले। अरे हे, देखा जबरदस्ती। हाँ, जबरदस्ती। एक तो हमरे घर में आऊ हऊ बैठाए इतने अच्छे से। तोहरे घर में आए तो का करे, बुलाओ अपने घर में, हम जबरदस्ती आए रहे का? अरे, तो हम ना अरे बहिनी, तोहरे बस के ना बा, हम जानत हई तू लेबू। अरे वाली है, ले ले, है, ये अच्छा दे दे, चला, ये लेके जाई। ये कैसे, ऐसे कैसे लेके जाबू बहिनी? अरे, लेके जब तू 1300 ना ले पावत हो, तो 1800 लेके पाइबू? 1800 ना का सौ के बाटे। आऊ है हेत्ता, हेत्ता लंबा, लंबा अरे बहिनी, तोहे का 2 रुपये दे दे का, तब तू खुश रहबू? अरे 2 रुपया के ना, 450 कहे है के, तो ई तोहार ना मर्जी बा, तो इहे वाला दे दे हम। अरे तो हम देवही बिदत खोले है बहिनी। अच्छा चला ठीक बा, बात अब बहिनी हो, तू ले ना पाइबू, बहिन रहा ना, हम जात है लेके, हटा हमें मोरे दे भाई। कब होदन ढेर के जिन करा, और समय देखा तो खतम बाटे, और अब अनिहार हम जाब कैसे? मेहरारू जात जानते हऊ, अबे कुल छेड़े छाड़े लागत है, और तू का बात करे हो ढेर, हटा धरा, हमार अरे छोड़ा। बहिनी, इतना मुख तेज बाटे, तोहे के छेड़ पाई? छेड़े छाड़े लागत है, बात बोलत है। अच्छा, अच्छा बहिनी, हम लेके जात है ना। हाँ, लेके जा, हम ना करे, लेकिन पैसवा लेके आइबू तब तक। अरे, ले जाए, पहले घर में रखाई देबू, तब नहीं आइब का बोले। हाँ। पैसा लेके। जा, ले, 1800 बोले, 1700 लेके आऊ, जा, जा, ले जा, ले जा। ओढ़बू तो याद करबू, बहिन का कंबल दे रही, फट दे लेके आवा। हाँ। लेके आवा जल्दी से। हे, तब तक बांध ले के सरियाई के। जल्दी ये लौटा, ई कहू जाई, फिर ई लागे, ट्राइयो मारे लाई चपक के। जल्दी, हम जाई, छोड़ा हमें। हे बहिनी हे, चैत बैसाख के उधार कई दे, पुराने पैसा ना बाटा है। ये तो उधार कहीं ना ले गई हो, तू हमार कम्बल लेके आवा सीधे बस। अरे जा तू बहिनी, अब कम्बल चला के घरे में जा कैसे? तू हमार पहले पता है, पैसवा ले आवा, नहीं लूट ले। अरे का लूट लेबू, जब रही कुछ तब ना लूट लेबू, जब बतबे नहीं कर का लूटबू। ऐसे तू ना मानबू, कहा नहीं दे देने दब्बे हमें जान तू ना ऐसे चुरके अरे भी नहीं। हमें जान तू ना, अरे देखा ऐसा देख। ला, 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 ला। ला, ला। हमार कम्बल लेके आओ, अरे, नहीं। देखा, हमरा ही घरे आई तो हम ही से हे देखा, अब्बे अरे, अरे, हे देखा। अरे, बुढ़िया। अरे, 100 नंबर बोलाई का? तनी मोबाइल, अरे, मोबाइल, मोबाइल ये कहे, मेरे को 100 नंबर बोलाई। अरे, मोटकी भैंसिया उतर हमरा ऊपर से रे। नहीं, ऐसे तो भाई तो ठीक रहा अभी तक। मोबाइल ये निकाल के अब 100 नंबर बोलाई दे, जानू ना, 100 लगाई दे। अरे अच्छा, चल उतर, उतर भाई, 112 नंबर लगाई बा, फड़ दे। अरे जा, तो ड्राइवर ना है। हाँ, सीधे जो पैसे लेके रहे, ना लाई, ना लाई। हम जाते पुलिस लेके आई। अरे, अरे, हे देखा माई के। चली हाली हाली बेची ले। सड़की सड़की आवत रहे, कुल लवंडा छेड़त छाड़त हैं। और तबे हम कहे खेते खेते चली, खेतवा में पछियाए नहीं कौनो। देखत है निक भौजाई, निक नोहर बना, चिकन चिकन गाल बा, चिकन चिकन हाथ गोड़ बा।